बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा, हियाँ आओ भैया त। का बा माई? अरे बेटवा, खिचड़ी नकचानी आवत बिया, ले जा अपने दीदी उदी किहाँ त्योहारी दयावा। हाँ अम्मा, त्योहारिया त लाइन जाए के बा। त माई लाओ पैसवा दइ दे जौन कलिहाँ देहे रहन, जाई गट्टा वट्टा खरीद लाई, लाई वाई, चिउरा उरा, तो लइके जाई दीदी किहाँ, वैसे बुआ किहाँ दे आई। अरे भैया, तू गट्टा वट्टा चिंता ना करा, हम कलिहाँ मंगा ले रहन सुखवा से, आ हम सब सामान भर के पैक कइ देहे हई। हे आई जौन बड़की बोरिया बा, एका लइ जाए अपने दीदी किहाँ दइ दिहा। आ हे ई वाली जौन बोरिया बा, एका लइ जाए अपने बुआ किहाँ दइ दिहा। अरे मोरी मैया, ई दशा देख रे ललकी, बुढ़िया अपने बिटिया के ताई एक बोरिया खिचड़ी भरे बा, आ बुआ किहाँ के ताई आधी बोरिया। हाँ बड़की जिज्जी, इहे चीजिया त हमहू कब्बे से सोचत हई। अरे सोचे के का बा ललका जिज्जी, बूढ़ा आज के ना हुए, ये तो हमेशा ऐसे करथिन, चाहे खिचड़ी लाई जाए के हुए, चाहे घुघुरी लाई जाए के हुए, चाहे त्योहारी लाई जाए के हुए, बूढ़ा यही मेर दियाथिन। अपने बिटिया किहाँ भर देइहैं एक बोरिया हनक के, अब बुआ किहाँ पकड़ाई देइहैं एक ठी झोरा में। हाँ, लेकिन बूढ़ा के ऐसा ना करे के चाही जिज्जी, जैसे बूढ़ा करथिन। बिटिया का आनी आँखी देखे और नंद का आनी आँखी देखे। अरे ललका बहिनी, बिटिया की ताई ज्यादा माया रहत है मनई के, और नंद की ताई केकरे माया रहत है भला? लेकिन जिज्जी, जैसे नंदिया ससुरैतिन है, वैसे बुआ तो ससुरैतिन है। एक्के भाव दूनो जनी के दिए खिचड़िया। हाँ बहिनी, एका तो हमहू तुहू समझत हई, लेकिन बूढ़ा के समझ में तो ना आवत। का रे माई, ई बताओ, ई कैसे एक बोरिया एकदम फुल भर दे है, और एक बोरिया में आधा नाय भरा बा, ई दुई मेर के खिचड़ी दियत है तै? अरे ए भैया, बड़की बोरिया महकै अपने दीदी किहाँ दइ दिहा, और यही छोटकी बोरिया महकै अपने बुआ किहाँ दइ दिहा। का रे माई, जब त्योहरिया दियत है, तो जितने बहिनिया किहाँ दियत है, उतने बुआ किहाँ दइ दे, काहे के दुई मेर दियत है? ए भैया, तू नाय जनत्या, अब तहार बुआ मालकिन पुरखिन होइ गई, अब ससुरैतिन होइ गई, अब उनका केहू कहे वाला नाय ना कि तोहरे नैहरवा से खिचड़ी नाय आई, कि आए बा तो थोरै आए बाय। तोहरे बुआ किहाँ केहू कहे वाला नाय ना कि खिचड़िया काहे थोरै आए बाय। लेकिन भैया, अब तोहरे बहिनिया किहाँ थोरै खिचड़िया जाए, तब ओकर बुढ़िया भड़कि जाए, काहे कि तोहरे नैहरे से है तनी खिचड़ी आए बाय। अबहीं तोहार बहिनिया मालकिन पुरखिन नाय न भैया, अबहीं तो ओकर बूढ़ा मालकिन है, वो चार बात सुनाए देइहैं हमरे बिटियावा का। अच्छा, ई बात बा। हाँ भैया, यही के मारा। ई कौन मतलब भवा कि बुआ के बूढ़ा नाय है तो खिचड़िया थोरै दिए? अरे जिज्जी, जब नाव करे ताई दियती है, तो ऐसे भले दियबै ना करे। और का ललका जिज्जी सही कहती है, का करे नाव करे ताई दिए कि हे हम तो अपने नंदिया किहाँ खिचड़ी पहुँचाए रहन है। चल ठीक बा माई, तुअर बतिया हम समझ गयन। दहिजरा का पूत नाही तो बहुत बूढ़ा के हाँ में हाँ मिलावत है। चला उछिन्नी गाड़ू, जब तोहरे अकिल में ना आवत बा, तब हमहिन का कुछ करे के पड़ी। त का रे माई, एक बोरिया एकदम फुला फुल भर दे है, आधी बोरिया और धई दे है, तो कैसे लइके जाब अकेले हम साइकिलिया पे? ए बेटवा, तू चिंता ना करा, हम सुखवा से कहि देहे हई कि हमरे भैया के साथे चला जाए, भैया अपने दीदी किहाँ खिचड़ी दे आया, अब्बे वो उते होए। अरे काकी, हम आइ गयन। लिया, सुखे भैया आइ गए। का रे सुखवा, साइकिलिया काव कहि देहे? कथुस चलबा सारे, साइकिलिया नाय लइके आया। अब का बताई बनवारी भैया, हमार तो साइकिलिया बिगड़ गई बाय। अब कैसे होए, अब कैसे चला जाए सारे? एक साइकिल कहाँ तुहका बैठाउब, कहाँ दुई ठो बोरिया धरब। अरे बनवारी भैया, जिंदगी में वह पुराने मॉडल सोच रहे तोहार। दू दू बेटवा के बियाह करे हया, दू दू गाड़ी घर में खड़ी बा, तब तू साइकिली से जात है दीदी किहाँ। गाड़ी निकाला राजू, गाड़ी बैठ के चला जाए, हुआँ बहिन बिटिया किहाँ जाए तो कम से कम इज्जत तो हुए। आज पहली बार सुखवा ते बढ़िया दिमाग लगाए है। अच्छा ठीक बा भैया, जा गड़िया निकाल लाओ, अब बोरिया वाला दुआई ले सुखवा से, दोनों जने चला जा। हाँ अम्मा ठीक बा, जात है हम गड़िया लइके आउब। हमार बिटिया लगती नहीं होए कि हमार माई कहिया खिचड़िया भेजती है। हमार चार ठो नाती लखत होइहैं कि हमरे नानी किहाँ से कहिया ढूंढी ऊढ़ी आवे। चला ढूंढी ऊढ़ी बनाई के भरि देहे हई, ढूंढी दई देहे हई, गट्टा दई देहे हई, तिल के लड्डू बनाई के दई देहे हई, लाई देहे हई, चिउरा दई देहे हई। बाकी जवन उर्द कहे रहिन हमार बहिनी एक दिन कि माई उर्द होए त दई दिहु, उर्द दई के दई देहे हई। आधी बोरिया मंसूरी चाउर दई देहे हई, ले जाए हमार बहिनी बनावे खाए। ए बड़की जीजी, जल्दी कुछ दिमाग लगावा, ना अब्बे बड़कऊ त लइके चला जइहैं खिचड़िया, तब का करबू? अरे ललकी त टेंशन ना ले, ऐसे कैसे लइके चला जइहैं? ए ललकी, जा कौनो दिमाग लगाए के बुढ़िया के हियाँ से हटाओ तो, तब आगे कार्यक्रम हम करी। ठीक बा जीजी, हम जात हई, जात हई, अबे बुढ़िया खड़िया से हम डलाइन दियब। तोका जौन करे के होए जल्दी जल्दी कइ डरायो। अम्मा, ए अम्मा। का बा रे ललकी? अरे अम्मा, बहिरा काकी बहुत अर्जेंट तुमका बलावतिया है। अर्जेंट बलावतिया है? अच्छा रही जा, अब्बे जात हई। ये घुघुरिया खिचड़िया पहिले लदवाई दी गड़िया पे, तोही लगे जाई। अरे नहीं अम्मा, बहुत अर्जेंट में बलावती है, कहती है कह दियो तुरंत ही आवे, 1 मिनट देरी ना लगइहैं। ई बहिरी का जनी काहे बहिराई जात है। हाँ बहिनी, मेरे गुस्सा ही लागत है, जब बलावत तब ओका अर्जेंट ही रहत है। का कही बहिनी, हमरे टोला पड़ोस में मनई एक जनी है ना, हमरे मुँह के बोलारी। जाई देखी का कहती है, नाय कहे भतार काटी बलाए रहे ना, उबे नाय किही हो। मुला जाबे कैसे करी, अबहीं खिचड़ियो ना लदायन, लदाए दी बोरियो त जाई। ए काकी, तू परेशान ना हुआ, सुखे भैया गड़िया लइके अइहैं, आ हम लदाए लियब तब वही लागे बैठ ही जाब। हाँ भैया, लादि तो लियबे करबा, मुला अपने अँखिया से जात देख ली तोहरे सबका तो ज्यादा ठीक रहा। अरे काकी, तू फालतू दिमाग लगावत हिउ, अब तू भर के धई देहे हयू ना, जवन जहाँ कहबू हुआँ हमरे सब पहुँचाए दियब। ए सुखे भैया, यही छोटकी बोरिया महका अपने बुआ खिया दई दिहा, और यही बड़की बोरिया महका अपने दीदी खिया दई दिहा। अच्छा, ई वाली बुआ खिया दिया एक बार, और बड़की वाली दीदी खिया, जान गए। अरे अम्मा जल्दी जा, का जानी का बनाए है तोहरी ताई, कटोरा में लइके खड़ी रही, कहिन कि जल्दी पठावा। अरे जाए बहिनी, चना के साग कहे रहन बनावे का, का जानी वह बनाए बाटे। हाँ बहिनी, हमरे पतोहिया के चना वना के साग बनावे सहूर ही नाई ना। एक दिन कहे रहन बनावे के बहिनी, तब ऐसे झूरे झूर का जानी कौन मेर बनाए दे रही, ना वहमा हींग डाए रही, ना वहमा पिसान डाए रही, काहे लायक नाय। मुला बहिनी बहुत बढ़िया साग बनावत है चना के। एक मारा कहन बहिनी बनाई तो हमें दिहियो कि जानू है दियत ही हुए। अरे अम्मा जाती हूँ, बेचारो कब से खड़ी है लइके। अच्छा सुखे भैया लाद लिहा दोनों बोरिया, हम जात हई। हाँ हाँ जा काकी जा, जा निधर के जा, जा। गई बुढ़ंचा। रहा बूढ़ा, ई जवन दो आँखी कई के गए है ना, अब्बे देखा हम काव करी थी। जबरे घरे बियाह करे के मारा बहिनी, पुरहरे माल पानी देहे हैं। हमरे नंद खिया कौनो चीज की कमी बा बहिनी? कौनो चीज के कमी नाई ना। हमरे बुआ, हमरे बुआ बेचारो खाए के झंखतिया है बहिनी, उनके खाए के नाई आटत बेचारो के। लेकिन देखा हमरे बूढ़ा के अंधियर, जेकरे त बहिनी भरा के जरा बा, वका एक एक बोरिया पठवती है, और जेकरे खाए के नाई ना बेचारो के, उनका एकदम पुटकी भर के दियती है बुढ़ंचा। रहे बूढ़ा, आज जवन काम कई दियब ना कि वना हो जानी है। हाँ। अरे सुखे भैया, तू हियाँ खड़ा होइके काव करत है? तोहार भैया तुमका बलावता है। हमका बलावता है? का करे का? वो तो कहा है गाड़ी लावे। अरे भैया, गड़िया निकाल नाय पावता है, कहीं जा सुखवा के पठाई दे, आवे लेके चले गड़िया। अच्छा, अच्छा ठीक बा भौजी, जात हई हम। तिनची बरिया देखे रहिउ, आई तब लादी। हाँ, हाँ, जा भैया, जा, जा गड़िया लेके आवा, हमरे सब लदाई दिया, जा। दखिनाही, जा एक तसला आलू भरी लाव त। आलू का करबू जीजी? कच्चा आलू बनउबू? अरे भतार काटा, जतना कहत हई वतना करा, जा पहिले लेके आवा आलू, या त बताई का करब। हे ललकी, नंदिया के बरिया महका कुल सामानवा, चल बुआ वाले बरिया में धई दिया जाए। और बुआ वाला सामानवा नंदिया वाले में धई दिया जाए। लेकिन बड़की जीजी, उ वाली बोरियावा त बड़ी बा, अब्बे खाली होई जाए त बूढ़ा जानी न जइहैं। अरे ललकी, तै ओके चिंता ना कर, वही के मारा त हम दखिनाही से अलुइया मंगाए हई। अब्बे जतनी खाली रहे वही में आलू भर दिया जाए। अरे वाह बड़की जीजी, बहुत तगड़ा दिमाग लगाए। लिया जीजी, ले आए अलुइया। जा भतार काटो, ये टुटहा का तसलवा तुमका मिला है? अरे जीजी, तुमका अलुइया से मतलब बा कि तसलवा से? है नहीं तो। अच्छा ले आओ, लाओ भरी हाली से। लाओ ललकी, लाओ, लाओ कुल सामानवा कुलो। लिया जीजी, लिया, भरा, भरा। हाँ, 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 हाँ। लिया बहिनी, बुआ वाली बरिया भरी के। लाओ दखिनाही, लाओ, लाओ जल्दी से अलुइया भरो। बोरिया खाली होई गए, लाओ भरी जल्दी अलुइया। हाँ, मुँह खोला जीजी, मुँह खोला नीक के। लिया जीजी, इहो भरी गए। हाँ बहिनी, भरी तो गए। चला ललका बहिनी, अच्छा भावा हाली से मुँह सीधी ही गए। अब चला तोहरे दोनों जनी भागा हियाँ से, ना झिनको बप्पा आउते होइहैं। लिया भौजी, गाड़ी आइ गए, लेवा लदावा जल्दी, हमरे सब लइके जाई। अरे मटकी, तै हियाँ का करत है? माई कहाँ गए? अरे झिनकू के बप्पा, अम्मा गए हैं बहिरा काकी खिया। हमका कहिन कि हम जात हई, तू लदाए वदाए दिहियो। अच्छा, अच्छा, ठीक बा फिर। बैठा बनवारी भैया, बैठ गए हो बनवारी भैया, चली अब। हाँ, चल सुखवा, चल, चल। हाँ, जा लइके अपने दीदी खिया खिचड़ी। अच्छा चला, अपने अपने टहली में लाग जा सब जनी, ना बुढ़िया शंका होई जाए। आ जा रे जाए बहिनी, बहिरा घरही नाई रही, और हमार पतोहिया कहिस कि तुहे बलावतिया है। यह देखा, बनवरिया चला गा खिचड़िया लइके का, चला जाए दिया। अरे माई, खिचड़ी उचड़ी दई के लौटि आयन हम। बड़ी जल्दी भैया। अरे माई, यह सुखवा अकतान रहा, वही के मारा भाग आयन हाली से। और त दीदी कहती रही, भैया बैठा, जाई पानी वानी ले आई, पी वी लिया त जा। हाँ, त पानी वानी पी के आवत है दीदी खिया से अपनी। अरे चुप रह तू काकी, आधा घंटा बैठा रहन, खाली कहतीन रही पानी लइके, अउतीन नाई रहीन। त हमइन कहन बनवारी भैया से कि चला बुआ खिया खिचड़िया दे आई, फिर कही हवायत पानी वानी पिया दीदी खिया। त मने अपने दीदी खिया पानी नाई पिया तो है ना? अरे काकी, जब उ दियतीन नाई रही त कैसे पी लिया जाए हमरे सब? खाली कहतीन रही, भैया रुका पानी ले आई, भैया रुका पानी ले आई। आधा घंटा होइ गवा, हमें लइके अउबे ना की, हम कहन चला भागा हियाँ से। अरे भैया वैसे बड़ा मनई हुए, हाँ, जानते हैं उनके सबका पोजीशन बहुत हाई फाई बाय। थोड़ी देर बैठा होते त बढ़िया रसगुल्ला वसगुल्ला खाए के मिला होत। हाँ, नीक नीक आइटम, चाह वाह, कॉफी वाफी बनाए के, बनावत ही रही, वही मारा देर होइ गए होए। अरे काकी, उनका काफी साफी ऐसी तैसी में जाए। तुरंते उठेन हमरे सब चला गयन बुआ खिया। बुआ खिया काव खाए के पाए हुआ बा, वही तो सुख से पानी ना उनके खिया दिए के होए गुड़ाओ। हे माई, बुआ खिया चाहे कुछ हुए चाहे ना हुए, मुला जैसे हमरे सब बुआ के दुआरे पहुँचन, तैसे बुआ हाल चाल पहिले नाय पूछिस, पहिले एक एक गिलास दूध हमरे सबका पकड़ाए दिहिस हाथे में, तब हाल चाल पूछिस। आ जानती हा काकी, गरमे गरम आलू और मटर का घुघुरी, आ बढ़िया शरबत। अरे सारे शरबत नाय रहा, शिखरन रहा, ताजा गन्ना का रस और ताजा ताजा दही मिलाए रहिन बुआ हमरे। यह जान ले माई, एकदम घुघुरी खाए के मना मस्त होइ गवा हा। अब शिखरनवा पी लिहन एक एक गिलास हमरे सब, एकदम यह देहिया मात गई बाय। ए बनवारी भैया, हम तब 2-3 दिन के बाद फिर जाब बुआ खिया, कचालू और रस खाए। सारे जब चले तो हमहू बताए ना, अकेले निकल लिया। अच्छा, ई बताओ भैया, तुअर दीदी कुछ कहत वहती रही हमका? नाही अम्मा, कुछ कहत नाही रही। देखिन एक बोरिया सामान आए बा, खुश होइ गइन ही। अच्छा। वनही बुआ कहत ही रहिन ही कि कवन जरूरी रहा है एका कुल पठावे का। अब पूछत रहिन कि भैया तोहार अम्मा भले हैं, तो हम कहन हाँ बुआ ठीक ही हैं, कहियो चली आयु घूमत टहरत। तो कहत रहिन कि खिचड़िया के मेलवा देखा आउब। अब भैया देखा, उनका कौनो भरोसा नाई ना, आवे कि ना आवे। मुला ए भैया, अपने बहिनी कान के लाया आया खिचड़ी एक दिन, हाँ। ठीक बा माई। अच्छा ये बनवारी भैया, आवा चली हमरे दीदी खिया चले तो आवा जा खिचड़िया। हाँ चल सुखवा चल। अपने बिटिया खिया खिचड़ी पहुँचाए दिहन। हमरे बिटिया के बूढ़ा देखे वही कुल सामान खुश होइ गए होई है। हेलो, हाँ बिट्टी, हाँ बिट्टी, दिया था अम्मा का फोन। ए अम्मा, हाँ नलिया बिट्टी फोन करे है। हाँ लाओ बतलाई, बढ़िया ढेर के सामान पठाए है ना, उनके बूढ़ा खुश होइ गए है, एक बार हमार बहिनी फोन करे है। हाँ बोला अम्मा, बोला, हैंड फ्री करे है। हेलो, हाँ बहिनी, भले है, भले हुई चाहे मारी जाई, तुहसे कौन मतलब बा? अरे का भा बहिनी, गवैया से झगड़ा वगैरह भई बा का? नाही, का करे गवैया से झगड़ा होए? ताऊ बहिनी काहे खिसियानी है? अच्छा, बूढ़ा से झगड़ा भई बा का? हाँ, तू यह चाहत हूँ माई, यह तब हमरे बूढ़ा से झगड़ा हुअती रहे। अरे बहिनी, ऐसा काहे कहती है तू? काहे नखुराए नखुराए बोलती है? वैसे बड़ा नीक कमवाई तू कहे है। अरे बहिनी, काव कई दिहन? ई बताओ माई, जब तोरे नाय कुछ आंटत जुरत रहा, तोरे सब बारी गवा रहा, नाय कुछ रहा दिए ताई, त ना देहे हुअती। कम से कम हमार बुढ़िया ताना तो ना मारती। अरे बहिनी, ई काव कहती है? यही के मारा हम एक एक चीज जुहाई जुहाई तब वही लागे तोहरे घरे पठायन है। बहुत तो जुहाई जुहाई दे दिहिउ की, ये ले भले नवाई दे हो तू घुघुरी खिचड़ी। हमरे घरे आलू नाय रही ही, आलू भर के देहे हयू तू। 10 रुपल्ली किलो आलू बिकाती बे, तू एक बरिया आलू पठाए हयू हमरे खिए। अरे बिटिया, ई तू काव कहती है? 5 किलो ढोढ़ी देहे रहन बांध के, 5 किलो मुढ़ी के लड्डू रहा, 5 किलो गरी के लड्डू रहा, और 5 किलो तिल के लड्डू रहा। एक कट्टी लइया रही, एक कट्टी में चिउरा रहा, उड़द के दाल रही 2 किलो, 3 किलो चना के दाल रही। अब बहिनी आधी बरिया मंसूरी चाउर रहा, और तू कहती है आलू देहे रहन। आई हम का जानी का तू देहे रहू का ना, हमरे घर आलू ये तो आई बाटे, उहे तो जानब हम। अरे बहिनी, इतना सामान हम देहे रहन तोरे घर, कैसे आलू होई गवा? आई हम का जानी महतारी कैसे आलू होई गए। ई जवन आलू फालू पहुँचवाए है ना, कह दू भैया आइके लेके चला जाइए अपन आलू आलू। हाँ नहीं तो बुढ़िया हमार ताना मारत बिया, जब से लाइके दइके गवाया है तब से हमार बुढ़िया गरियवतीन बा। ओही रे हमारी मैया। फोन धरा थई, आज के बाद हमरे लगे फोन ना किहू, इसके जाना तहार बिटिया ना आई ना। हाँ। अरे मोरी बहिनी, ऐसा ना कहा। अरे मटकी, ई कैसे होइगा? हम तो एक बरिया सामान कुल देहे रहन, बढ़िया बढ़िया आइटम, कैसे कुल आलू होइगा? अब ओका कुल हम का जानी अम्मा, तू दी तोहार बेटवा लइके गए, अब हमरे सब का जानी। हाँ? अरे मोरी मैया, बुआ फोन कई दीहिन। हाँ ना बतलाई लिया अम्मा, बुआ के फोन हुआ। मोटका वैसे हमार दिमाग खराब है बाटे, बुआ से ना टुआ से बतलाई ले। लइके जा, जा बतला। अरे अम्मा, काहे गुस्साती है? हम तो बतलाबे करब। ये वैसे हमार दिमाग खराब होइ गवा, हमार बिटिया रिसियाई गई। ये मोटका फोन परी बा। हेलो, हाँ बुआ जी प्रणाम। अरे मोटका दुलहिन, खुश रहा, आबाद रहा। और बुआ, हाल चाल सब भले बा? बाल बच्चे सब भले हैं? फुफ्फा भले हैं? अरे बहिनी, सब भले हैं, सब भले हैं। बोला, एक चीज बतावा दुलहिन, हमरे बड़ी रोवाई लागत बाटे, कैसे हम कहबे करी? ए बुआ, रोवा ना, हमरे सब जिंदा है, हमरे सब जबले रहब तुहे कष्ट ना होए पाए। ए दुलहिन, हमार सारी जिंदगी बीत गए, बुढ़ौती आइ गए, मुला हमार भौजाई इतनी घुघुरी खिचड़ी हमें कब्भौ नाई दे रही। आज हमरे घरे इतनी ढेर के घुघुरी खिचड़ी आए बा, देख देख हमरे बड़ी रोवाई लागत बा बहिनी। ई सूरज भगवान पच्छू से पूरब कैसे उगाई गए? हे बुआ, तू रोवा ना, पहिले बूढ़ा का राज रहा, मुला अब हमरे सब आइ गए है, मलकिन भले बूढ़ा है, मुला अब हमरे सब बूढ़ा के मन कई ना हुए दियब, अब हमरे सबके मन कई काम हुए। जानी बुआ, रोवा ना, खाना वाना खाई लिया, अब्बे रात के फोन करब तो बतलाब, यही बूढ़ा बैठी है। और हे बुआ, खिचड़ी के दिने पैदरे ना तू बहरी आए पारिउ, हम झिनकू के बापा के पठाउब गाड़ी लइके, तैयार रही, तुमका लइके चला अइहैं गाड़ी से। अच्छा ठीक बा दुलहिन। अरे बहिनी, तोहरे सब जनी आई गई जान लिया, अब हमरा नैहरे आवे के मन कहै लाग। नाय हमार भौजी जब ले रही, हमार नैहरे आवे के नाय मन कहत रहा। अरे बुआ, चुपाई मारा, रोवा ना, हमरे सब हई। हाँ, जब मन कहे तब तू आवा करा। अरे मोटका, कौन तू खड़ा रोवती है, तनी देर से बतलाती है, बात कहिए ना खत्म हुआ आवती बा। अच्छा बुआ, फोनवा धरत हई, अब थोड़ी देर में बतलावा जाए। हाँ, जाई देखी बूढ़ा गरमानी है।